ऐसा तो बनवारी जी रीझत नाहीं रहे ना हमसे, केतना बहलाएन फुसलाएन, केतना प्यार से मनाएन, अपने दीवानगी में फंसावे कोशिश करेन, लेकिन बनवारी जी ही ऐसा है, कहाँ का मोटकी जादू मंतर कइ डारे ही कि हमरे रंग में रंगते नाहीं है। का करी, कैसे वो मान जाए, कैसे फिर से हमसे चक्कर चलाए लागे, कैसे उन्हें अपने चंगुल में करी, कुछ समझ में नाहीं आवता है। वही से बहुत सोचे विचारे से एक आइडिया हमरे दिमाग में सूझा बाटे। हाँ भैया, का करबे करी, देखा चार चार ठो लड़का ही दहिजरा पुतवा, उ हमार मर्दा जौन बाटा परदेस बिराजत है पैदा कइ कइ, अब यही हम झेलित बाटे लड़कन का लइका, कहूँ कमो भूती नाहीं मिलत है कि करी अपने लड़कन के जियाए खवाए ली, कैसे का करी? और जानत ही जब हम बियाह शादी नाहीं भरा हमार, तब हमरे आगे पीछे बहुत लड़के घूमत रहिन, बहुत। अरे, हमरे ऊपर इतना फिदा होइ जात रहिन तुरंत। और जब से हमार बियाह भा, हमरे चार चार ठो लड़के बा, तब से हमरे ऊपर कौनो रिझते नाहीं, कौनो से फंसते नाहीं भैया। और तो और जौन बनवारी जी रहिन, उनहू नाहीं फंसत हिन। का करी? त बहुत कुछ सोचे विचारे ना, इहे कदम उठावे जाइत बाटे। अब बनवारी जी इहे रोज का उनकर रास्ता है, ऐसे ही जालिन काम पे, टेम्पू चलावे ली ना, तो इहे रास्ता हुआ है। अभी चौमकुआ परत है, तो अब ऐसे जइहे। तो हमरे सब बहुत बड़ा प्लानिंग करे हैं, देखी तो कैसे वो हमरे चंगुल में नाहीं फंसत हिन। आज तो वह सिधरी मछरी खान हमरे जाल में फंसी जइहे। अगर नाहीं फंसाइब ना, हमरहू मजबूरी है, का करी? नाहीं फंसाइब तो हमरे घर के खर्चा पानी नाहीं चली, जानत नाहीं बाटेउ। पहले ही से फंसाई लेत रहन, चाहे जगह तो हमार खर्चा पानी, हमार बैलेंस जो मोबाइल में भरावत रहन, कुल हमार फ्री होइ जात रहा। लेकिन अब केहू पसंदे नाहीं वो करत है, हमें पता नाहीं का होइ गा है। आखिर उहे तो जवनिया बाटे, बूढ़ा थोड़ी ना गहन। लेकिन का काहे मनइयन का नीका नाहीं लागित है, हम केहू नाहीं हमें पसंद करत है, केहू ना हमसे फंसत है। अब यह हईन बनवारी जी, तनी भर ये जठी नहीं फंसी हमसे, और तो केहू फंसी नाहीं। तनही का फंसाइत है, तब देखित आगे का हुआ था। देखी अब आवत है कि नाहीं। अरे दैया रे दैया, तो आवे लागे। मम्मी ना लो, काहे रोवत हो मम्मी, ना लो। ये हमार बच्चवा, ये हमार करेजवा, हमार पुतनवा, काहे ना रोई लाला? तोहरा सबसे जुदा हुई तो काहे ना रोई हमार बच्चा लोग? अब जिए के कौनो हमरे सबके मकसद बचा नाहीं बाटे, हमरे सबके जिंदगी में कौनो खुशियाँ बचा नाहीं बा हमार लाला। हमरे सबके मर जाब ही अच्छा बाटे, पहले हम कूदब, ओकरे बाद में तू कूदब चिनकू, ओकरे बाद में तू कूदे छोटकू। ए बच्ची लोग, ओकरे बाद में तोहरे दुनो जनी कूद जाए घप्प से, ठीक है? हमरे सब ये दुनिया से चल बसा जाए, चल बसा जाए। हमरन के दुनिया में केहू नाहीं बाटे, हमार बच्चा लोग केहू नाहीं बाटे। तोहरे सबके अपने आँखी मरता नाहीं देख पाई, सबसे पहले हम कूदब हमार बच्चा लोग। हमें माफ कर दियो, हम नाहीं तोहरे सबके जियाए खवाए पाए, माफ कर दियो। ई का होइगा पुरबहा का? ई अपन लड़का बच्चा लइका है, ई काहे कुआवा लगाए ही, हम नाहीं समझ पाइत है। कलिया मिली रही हमसे तो ऐसन कौनो बात तो बताई नाहीं, लागत है कुछ कष्ट में बाटी का। ई कूदे उदे का नाव ला लियत बाटी, हम नाहीं बूझ पाइत है। मरे वरे तो नाहीं जाती लड़का बच्चा सहित। कलिया कहत रही कि हमरे घर में राशन पानी कुल खतम होइगा है। और तो और हमें रिझौतो रही, हमें बहलावत रही, फुसलावत रही, प्यार से बहुत बतुआत रही। हमें लागत है कुछ गहराई है, पर हम जान नाई पाइत। कौनो न कौनो बात जरूर बाटे, जौन हमें पुरबहा बताए नाई ही। हरिया तो दहिजरा पुतवा बनवरिया आवते नाई बाटे। कहाँ का खड़ा होई के सोचता है नाई काय? इनाई की लाओ जल्दी से जाई बचाई ले आई। कहूँ अब फुरे कूदे देख परत का होई दादा। हम मरे नाई चाहित बाटे दादा। इतना खूबसूरत चेहरा लइका, इतना खूबसूरत जिस्म लइका हम मरे नाई चाहित है। अबे तो हम जवान है, हम जिए चाहित है। हे भगवान, जल्दी से बिया दे बनवारी जी का हमें बचाई ले आई। माई रे ना कूद, हम नाई कूदब, हमरा डर लागत बाटे। तोका कूदे को तो ते कूद ही जा, हम नाई कूदब। अरे दादा, रे दादा, इतनी तरी ना भुरियती तो और कहत बाटी नाई कूदब, नाई कूदब। अरे भाई, कम से कम तो कह दे, हाँ ठीक है, कूदी जाब। कहाँ जाई था हम संसाही कूदाई? हम तो कहित बाटा अगर सही साका कूदितन तो और ने रे, कहतिन कूदी जा, कूदी जा। हो देखो, झूठे में कुल कहत हैं ते कूद जा, हम नाई कूदब। दहिजरा पुतवा मल दई के चला गा चार छह ठो लड़िका, है नहीं का मारी पूरा जवानी छीन लीस हमसे। बुढ़ापा के मोड़ पे लाया है, बुढ़ापा के। एक तो बनवारी जी है, यहाँ इतना नहीं बाटे, कहाँ का सोचत विचारत हिन, टेंशन है, मुसौ दहिजरू पूत है। अरे नहीं कहती ला जल्दी से जाई, है नहीं का कतना नौटंकी करी, हम तो नौटंकी करत करत का जाई गए। आई मरते हैं इनकी पसीजते नहीं। अम्मा रे, हमार नपुलवा दूधवा लेके आए हैं। वो का करबू बहिनी, नपुलवा में दूधवा? और एक बात तू का करू, भगवान के आ जात है, तो भगवान की हमरे भूख लागी तब हम कैसे दूधवा पाइब? हमें दे दो पी ली तब चली भगवान के तोरे साथे, नहीं तो हम नहीं जाब, तू अकेले जागबू तो जाओ, हमरे बहुत भूख लाग बाटे, हम जाए तो दूध पिए। अम्मा रे, हमहू नहीं जाबे, हमहू फुटबॉल खेले के बाटे अपने दोस्तन के साथ है। कुल हम अगोरत होइए बगियावा में, आ तू हमें यहाँ कुआं कुदावे खातिर ले आइल आयु। तू जाबो तो तू जा मम्मी, हम नहीं जाबे, हमें मारे के नहीं बाटे, हमें खेले कूदे के बाटे, अभी हमार पूरा जिंदगी बाकी बाटे खेले कूदे का। हाँ, सही बात बाटे भैया, सही कहा था मम्मी। अबे तो हमरे टकलू में केकरे सहारे तोरे सबके छोड़ के हम मर जाई? हमार आत्मा तोरे सबके दुखी देख के ना बहुत तड़पी बहिनी, बच्चा हमार बहुत तड़पी। तोरे सबके हम अपने साथे लइके जाब, हम केहू के सहारे भी भरोसे ना या दुनिया में छोड़ के जाबे। मरे जरे कत्ती, चलो, चलो, सब बढ़िया हमरे साथे मर जाओ, चलो मर मिट जाओ, चलो कूदी जाओ, आओ, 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 हम चली ताए। अब हम चली ता बच्चा लोग, तोरे सब एक एक जने कइके कूदाओ। अरे बाप रे बाप, ई तो अनर्थ हुए जात है, ई तो पूरे जातिन पुरबहा कूद के मरे, ऊपर से लड़िकवन का कूद के मरावे जातिन। हाय रे मोरी मैया रे दादा रे दादा, पुरबहा तो कैसो बचाव परी रे बपई। ए पुरबहा, हे, का करे जाती हो तू, हैं? ई का करे जाती हो? पगला उगला गई हो का? छोड़ दे हमें बनवारी जी, छोड़ दे हमें, मर जाए दो। तू कहाँ से चला आयो? हमें ये दुनिया में केउ नाहीं बाटे, जाओ, जाओ यहाँ से, जहाँ से जात रहे हो। हमें मर जाए दो, कूद जाए दो, जाए दो। हमें सबके कौनो चीज, कौनो चारा नाहीं है। हमें सबके सिर्फ मरे के ही एक ठो चारा मिल जात बाटे। जाए दो, हमें सबके मर मिट जाए दो दुनिया से। कौन चीज फायदा बाटे? आखिर का बात बाटे, काहे आपन जान दिए जात बाटी पुरबहा, का होई गए? बस ये जान ले बनवारी जी, हमरे ये दुनिया में केउ नाहीं बाटे। कलिया तू का हम कितना बहलान फुसलान, तू नाहीं हमार हो, तू तो मटकी भैंसिया के हो। हमार मर्द तो वैसे हमारे नाहीं रहिगा। कितना साल से परदेस बिराजत है, दहिजरा पुतवा कब्बो नाहीं कहिस, चली घरहू तनी दुइ ठो चार ठो लड़के बाटी, उन्हन के देखी भाली, ठो मेहरारू बाटी। कब्बो हमरे बारे में नाहीं सोचिस। आ तोहसे प्यार करन त तू हमरे बारे में नाहीं सोचो। कल हम बहुत आस लगाए के तोहरे लगा गए रहन, ऐसे नाहीं गए रहन। सोचे रहन कि तनी तू हमार समझबू बतिया, लेकिन वो जौन मटकी भैंसिया ही ललकी दखिनहिया है, उन्हें तो जिया पार कइ देहिन, तोहरे साथे अगर देख लेथिन तो दलिदरिया उधराए जाथिन, उधराए। हम तोहार कुछ समझ नाहीं पाइत है बात, आखिर का माजरा है, का होई का गा है? तू अबही तो तू ठीक ठाक रहू, अचानक का होई गए कि अपनो जाथिउ मरे और चार ठो लड़कन के सथवा अपने मारे जाथिउ? हमें सिर्फ अपन बात बताओ, गहराई बताओ, का बात है आखिर? हमें बतइबो तब तो हम जानब, ऐसे थोड़ी ना जान पाइब। तू मने मन धरे रहत हू, सोचत हू समझ जइहैं, हम नाहीं समझ पाइब। बताओ, बताओ का बात है आखिर यार, आओ बोलो का बात है अब? बनवारी जी, हम तोसे कुछ कहे नाहीं चाहित है, काहे कि हम तोसे बहुत प्यार करीत है, बहुत प्यार करीत है। तोहरे नाते हमार मर्द हमें छोड़ दीसी, अपन दूसर देख लीसी। जानत हो, तोहरा हमार चक्करवा जौन चलत रहा ना, उ सब कुछ जान गया रहा हमार मर्द, ऐसे हमरे ओरिया नाहीं ताकत है। सिर्फ तोहरे कारण, तोहरे कारण हमार मर्द हमें छोड़ दीस। हमार यहाँ तक कि खाना पानी का व्यवस्था नाहीं रहिगा, नाहीं जनतो, एक जून का रोटी अपार होइगा है। हमार सबका के खर्चा पानी देखे वाला नाहीं है, एक तो चार ठे लड़के बाटे, घटा बढ़ा लाग रहा तो कैसे तो इन्हन का हम जियावत खवावत रहन, मजदूरी मेहनत कई के, लेकिन ऐसा तो कमाओ नाहीं लागत है। हमार मर्द वैसे छोड़ दिए बाटे, तू छोड़ दिया, अब हम कहाँ जाई बनवारी जी, कहाँ जाई? आज जौन सुबिया हमार लड़के बिल्कुल भूखे हैं, कल संझा का खाए रहन हुए, एक एक ठो रोटी दिया रहन और सब्जी तनी भर बनाए रहन, साग खोट के लाए रहन, वह कलिया तनी भर राशन रहा तब बनाए रहन। अब ऐसे भूखन तो मरही क, ऐसे बढ़िया ऐसे ना कूद के मर जाई, का करे का तड़प तड़प के जियई, बताओ। खाए के नाहीं आटत है हमरन का, खाए के गुजारा नाहीं बा। इसे छोड़ दे हथवा हमार, छोड़ दे, मर जाए दियो। हम पहला कूद जाइत है, फिर हमरे लड़कन के बारी बारी कुदाए दियो बनवारी जी, ठीक है? चलित है, टाटा बाय बाय। पुरबहा, हम तुहें कूदे नाहीं दियब। काहे नाहीं कूदे देबू? तोहार कौन हक बाटे हमरे ऊपर? कौनो हक नाहीं है। कलिया कुल देख लिहन, कितना तू हमें मानत हो, कितना तू मोहात हो, और कितना तू हमसे प्यार करत हो, कुल हम देख लिहन। बस कहू आओ ना हमरे मुँह से। बस इहे जान लियो पुरबहा, हम तुहें कूदे नाहीं दियब, नाहीं दियब तो नाहीं दियब। केकरे भरोसे जी? मरी ना तो केकरे भरोसे जी? तू ही बताओ बनवारी जी, तू ही बताओ। हमरे। ये बाप रे बाप, हमरा तो मन में गुलगुला फूटा था, गुलगुला। जौन चाहत रहन तौन होई गे रे ददाई। हम तो ये चाहत रहन, जानो मछली जाल में फंसी गई। जानन तू हमरे दिल के बात नाहीं समझता। अपना तुम्हें बनाया है, कुछ भी नहीं छुपाया है। अपना तुम्हें बनाया है, कुछ भी नहीं छुपाया है। अपने दिल का हर हिस्सा तुमसे मैंने कह डाला। दिल का हाल सुने दिल वाला, दिल का हाल सुने दिल वाला। मैं तेरे इश्क में मर ना जाऊं कहीं, तू मुझे आजमाने की कोशिश न कर, मैं तेरे इश्क में। या पुरबहा, तू ऐसे कैसे अपन जान दिए चल दियो, हाँ? हमरे बारे में नहीं सोचियो। हम तोसे इतना प्रेम करी था ना, इतना प्रेम करी था कि काव बताई। अब कलिया गारन, कौनो रिस्पॉन्स हमें नहीं दिहो। का करी पुरबहा, हम मजबूर रहन मोटकी के हाथे, लेकिन अब हम मजबूर नाहीं। हम जानी था ना कि तोरे आगे पीछे केउ नहीं रहि गया हमरे सिवा, तो आज हम डिसाइड I लिहन कि आज उहो आज, आज चल के मंदिर में हम तोसे बियाह करीत है। काहे कि हमरी वजह से तोहार जिंदगी खराब बा, तोहार मर्द तोहरे हाथे नाहीं रह गा है, तो अब हम तोहार मर्द बनब। हाँ पुरबहा, तू अकेले नाहीं रहबू अब, चाहे मोटका का नीक लागी चाहे नाहीं नीक लागी, चाहे हमरे साथे रहिहैं चाहे नाहीं रहिहैं, उ उनका फैसला रही, लेकिन हम तुम्हें अपने साथे रखब। ई हमार वादा है तोसे, वादा है। और ई वादा बनवारी का टूटे नाहीं पाई, हर हाल में, हर कीमत पे नाहीं टूटे पाई। अरे बनवारी जी। तब का हो पुरबहा, कहूँ झूठ बोलित है? बनवारी सेठ कबो झूठ नाहीं बोलत हिन। चलो, चलो तू हमरे साथे मंदिरे। आजे तोहरे मांग में हम सिंदूर डाल के हम तुम्हें आपन बनाई लीत है। आ तुम्हें मरे हरे के जरूरत नाहीं है, तोहार खर्चा पानी सब कुछ हम देखब। आई, हमरा लड़िकवन का का होई? नरन का, सारन का, एनरो हमार लड़िका बनिहैं, और का? भाई, फ्री फंड में लड़िका पाई जाब, वो चार चार ठू, अब थोड़ी ना मेहनत करे का, बिना मेहनत का लड़िका पाई जाब, और का चाही? सही में बनवारी जी, हमें विश्वास रहा, चाहे केउ आपन हुए दुनिया में चाहे ना हुए, लेकिन हमार बनवारी जी हमेशा, हमेशा हमार रहिहैं, हमरे दिल में रहिहैं। हम ये सोच लिया रहन कि कुल होइ जाए, लेकिन हम अपने बनवारी जी का कष्ट नाहीं देब, ई से हम तोसे कुछ बतावत नाहीं रहन अपन जिंदगी का हाल। हम तोसे छुपाए रह गए, लेकिन काहे कैसे तू हमें सूंघत सूंघत चला आवेला पीछे पीछे। देखो, आज मरे जात रहन, तब तू चला आयो। कहाँ से तू सुपरमैन बन के हमें आ जालो बचावे, हम ये नाहीं जान पाइत है। जैसे कौनो ना हमसे तोसे कौनो पहले पिछले जमाने का ना कनेक्शन हुए, यही से तू पहुँच जालो ना कैसो ना कैसो। जैसे फिल्मियन में हीरोइनिया जब कौनो मुसीबत में होलिन तो हीरोवा पहुँच जालिन, वैसे तू पहुँच जालो हमरे पीछे पीछे। I love you Banwari ji, I love you. I love you too हमार पुरबहा। अय्या मोरी मैया, या चमेलिया, देखत है का भैया रंगरलिया मनावत बाटिन पुरबहा के साथे। अब बहुत नीक बात है, भौजैया हमेशा हमरन का मजा लेत रही ना, आज हम उनका मजा लेबै, तब देखी तो उन्हें कैसन लागत है। हाँ दीदी, चलो जल्दी जल्दी भाग चलो, नहीं भैया देख लिहैं, नहीं चुगलिया फंसाए।